बड़की जिज्जी, जानियो नाई, तू चली गयू बम्बई, अउ गाँवा भरिया मा हल्ला भय हमार जिज्जी कि बड़की जिज्जी गई है बम्बई हीरोइन बने। अरे जिज्जी, नहीं ललका जिज्जी पूरे गाँव में बोई है। अब इहे राम दे दिए हैं जरत है नास पीटा लोग के ऊपर। अरे मने हीरोइन वरोइन बने के कौनो उमर होत है कि जब चाहो तब हीरोइन बन लियबो? है नहीं कहिए, हमरे बड़ी न गुस्सा लागत है। अंडा होई नाहीं पावत, बच्चा अपने गाँव में पहिले होई के बैठा रहत है, नहीं कहे। अरे हमार जिज्जी विश्वास नाई परी, अपने पूरे गाँव में यहाँ जैसे भात चुरे हमार जिज्जी। तोहार बात, अरे हमार जिज्जी ऐसे नंगा नंगा फोटो देखावे। ठीक है, नहीं लुटावन बाबा देखिन अपने आँखी। तो अपने गाँव बात हो जिज्जी, आओ फलाने भैया ऐसे देखाइन कहिन ऐसे बड़की भौजी भई है, हीरोइन बनी है। अरे हम कहेन जाओ दादा, छी, छी, छी। ऐसन तो कपड़ा कपड़ा नाई पहिरे का जिज्जी। अरे जिज्जी अब कहो कही जिज्जी, तू तो समझ गइबे कीन होबो। नाई, नाई, दखिनहा बहिनी, उ तो हम जानी था, लेकिन अब ये कि तो बैठी और पानी पी पी के गरियाई सबका। हाँ, बस सबके दिमागवा ठिकाने लाग जाए। केवहार मुँह बिचकई है, के रे भागो बहिनी, हम तो नाई कहन। केवहार मुँह बिचकई है, हम तो नाई कहन। तब कहूँ विदेश के मनई आए कही गए। आज हमें बताओ दखिनहा, विदेश के मनई तो आइन नाई। अरे भतार काटो लोग मारी हमें बेइज्जत कई ढानी बहिनी हो, जाने हो। यह देखो बित्ता भरे कपड़ा पहिरे, वह देखो बित्ता भरे कपड़ा पहिरे। अरे अब वह मुँह से बहिनी बे 500 गारी निकरे जात बाटे, हाँ। लेकिन अब यह जान लियो कि नाई गरियाए पाई थे कि अब देखो, वो औरो मनई राह बटोही आवत जात बाटे, सुनिए तो काव कहिए, दखिनहा बहिनी हो। बड़की जिज्जी गोड़ धरी थे। हो, खुश रहो ललका बहिनी, आओ, आओ, आओ। और बड़की जिज्जी कहो, का हाल चाल है जिज्जी? सुनन कि बड़की जिज्जी आई गई बम्बई से, तो हम कहन जाई तनी मुलाकात कर आई जिज्जी। अरे हमार बहिनी बहुत नीक किहू, बैठो। अरे हमार जिज्जी, हमरे सब यह बतुआई एक दिना पूछो दखिनहा से कि बड़की जिज्जी जात के हैं लेकिन रह नाई पई हैं, और जिज्जी के आवे के परी। अरे ये हमार बहिनी, वहाँ हमार जियरा ही नाई लागे एक ठो दादा, छोट भरे घर, वहीं बनाओ, वहीं खाओ, वहीं नहाओ, वहीं लेटो बैठो, आओ गवा रहे तो वहीं अपन बैठाओ बहिनी दादा। ठीक है, तब वहीं हमार सलकठ नाई बैठा बहिनी हो। जानती बाटू हम्मे कि हम्मे एक कमरा में खाए तो एक कमरा में नहाए तो एक कमरा में बनाए तो एक कमरा में धरना उठौना, यही मेर का हमार रहा बहिनी दादा, वह नाई हमार बसर गुजर रहा। हम कहन हम्मे लइके चलो दादा, हमरे गाँव छोड़ के आओ। का बोलत है, हम खुले आसमान के नीचे घूमे टहरे बाटी, हमें वहाँ नाई रह पाई। तब लइके चला है झिनकू बप्पा, का करें बहिनी। लेकिन एक बात है ललका बहिनी, गाँवा महिया आयन है, बड़ी बड़ी बात सुनेन है, हम एक बात एका जानी लियो। और जहिया हम जानी पायन कि फलाने ई बात कहिन नहा, तो भाई हमसे खराब दुनिया में केहू होई नाई। बहुविध गरियाइब हम, पानी पी पी के गरियाइब, एक बात जान लिया। हाँ, जितने हमें सब हलुआ के लगाए हिन, उड़ाए हिन, हमार हँसी हँसारत कराए हिन ना, उतने देखो एक एक जनिक पूत भतार नेउतब हम। हाँ, एक बात केहू जान ले हैं। अरे हाँ हमारे जिज्जी, सुने ना का बोलत है, तोहरे दुई ठो बेटा वही भये है जिज्जी। तो बेटउवन का कियू जिज्जी, हुए तो हमहू पूछबे रहन। अरे हमारे ललका बहिनी, अब हम काऊ कही, 500-500 गारी दिया एक एक जनी कहिया। हाँ, राही बटुआही पर के घर है, मनई आवत जाते, दकाई कहाँ, दकाई कहाँ, मनई आवत जाते, नहीं तो अब्बे देखतो, अब्बे बेधुनी हम बहुविध गरियाई था, केहू का जनती वही लागे पूत काटो, भतार काटो, मने इतना बुद्धि विवेक है कि नहीं है? तसला भर पेल लेती, उरी लेती, डार लेती, हजम होई जात है, और दूसरे खल्लुआ के लगावे नहीं, तोहरे बड़ी बतकही आवत है। ई बताओ, धसी नाई गयू मारी हमार नाक पूँछ काट के धई लिहू, ठीक बाटे? हमरे पतुआ हो आई गए, जमान हमार बेटवा होई गए। अब हमरे पतोहिया के लड़के होइहैं कि हमरे लड़के होइहैं? लेकिन अब काव कही दखिनहा बहिनी, ललका बहिनी, बस इहे जान लियो बस, हम राम दे कुमुस कुमुस बाटी। नाही जिज्जी, हुआ चाहे जान, लेकिन यह मेर नाई करे के चाही, जानियो, चाहे जे हुआ। हाँ, का बोलत है, सोचे समझे के चाही, उमर उमर पर सब कुछ नीक लागत है, जानियो। अब देवरानी आई जाए, जवान जवान लड़के हो जाए, तो अपने हो आई लिए सब है, इतना जो बलबलान हुए तो। जिज्जी, एक बात ही जानी लियो, मानो चाहे ना मानो, ई पुरुब टोला वाले उड़ाइन होई, हल्लुक लगाइन होई, या नहीं सबके करामात हुए जिज्जी। हाँ, ऐसा नहीं, का बतौरन बिचा हमरे बूढ़ा सब हल्लुक लगाए दिन आके मरी गई। अब हमार बूढ़ा राम दे पानी पी पी गरियाई हुए जिज्जी, छत पर बैठ के 6 महीना गरियाई, तब जाए के उरी न भय हमार जिज्जी। वैसा हमार कहा मानो, घामे खटिया बिछाई लियो, बैठ के बहुविध गरियाओ, पूरे टोला के मनइन के गरियाओ, आपन गाँव धसे लायक है हमार बहिनी हो। जिज्जी विश्वास करो कुछ। अरे हमारे जिज्जी, अपने गाँव के मनई ऐसे है जानी, झूठा झूठा हल्लुक लगाई दिए थे बाटिन। अरे अपने गाँव में जिज्जी, पुरुब टोला के कुल मनई भाई हल्लुक लगाए है, तुहां की का बोलत हो, बड़की भौजी का बोलत है, भाग गई बड़की भौजी, दूसर बियाह कइ लिही। आओ, बड़े जने कहिया दूसर बियाह कइ लिहिन, अहो उनके लड़के होई गए, सबका इज्जतिया इज्जत नाई हुआ। लेकिन नाई, अब का कही जिज्जी, भतार काटिन के तनिको समझ बूझ नाई है जिज्जी हो। अच्छा बहिनी, तो सुखो भैया सुनिन है, और उनका दुलहिनो सुनिन है? हाँ जिज्जी, हाँ, हाँ, अबही परसोइया हम गए रहन, का बात है, उनके हियाँ हमार मशीनिया खराब होइ गए, तोरे खरियरा बा लइ गयन। तब हम लगावे लागे, सुखे भैया के दुलहिन आई, तुरंत कही, "लाओ हम खैंच देई जिज्जी।" तो हम कहे, "नाई, रहाई दियो, हम खैंच लेई थे, तू रहाई दियो।" तो कही, "नाई, तू लगाओ, हम खैंचित बाटे।" तब लगावे लागन और बतुआए लागी मनही। तो हम कहेन, "जाओ ये मोरी मैया, सुलगा फूटा, आग लागे ऐसा सब गाँव महिया।" जाओ ये भतरा काटो, जाओ तोहरे अकिल महिया आग लागे, सुलगा फूटे, किया परे प्लास्टिक के यों यों किया परे दादा, काव कही बहिनी, ये मेर नाई कहे के चाही, लेकिन अच्छा चलो, अब जब केहू के सुनि पाएन अपने गाँवा महिया कौन दुखवा करत, तो हम तुरंते सक्काबो नहीं के ऊपर। बड़की भौजी, पाए लागी। हो, खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और भौजी कहो, का हाल चाल है? हे हमार भैया, सब बढ़िया है, बस अपने बताओ, कहो चमेली बहिनी का का हाल चाल है, ठीक ठाक है? हाँ भौजी, सब बढ़िया बाटे, घर लेटी बाटी, तनी चलो हमरे घरहूँ घूम टहर आओ भौजी, अबही ने जानो औते है यू। काहे लेटी है भैया, तबीयत खराब है का बहिनी जी का? हाँ भौजी, कहत रही मूड़ पिरात बाटे, तो दवाई वाई लाइके दिहन है, लेकिन खाई वाई है, लेकिन लेटी हैं। हमहू कहेन लेटी रहो, खाना पानी बनावे क है, हम दुई कौर बनावे क है, बनाई लियब, रहाई दियो। अरे भौजी, ई लड़िकना का किहू आपन जौन दुई ठू पैदा भए है तोहरे? हाँ, हाँ, नहीं, तू मजकवा कइलो, तू ही बिछड़ा रहे हो मजकवा करे बिना, तू कइलो मजकवा। हाँ, अब तोहरे हुए कि हमरे हुई हैं? तू जैसा हो सुखे भैया, भल मजा लियो, नहीं लियो भाई, लियो मजाक करो।